जा बड़की जिज्जी, बड़े जने क तू तो डांट के भगाई दिहू कौन नियर। का करी बहिनी, चार ठो बतकही करे क हुए, कुछ बतुआए क हुए तो कौन मेर बतुआए? हाँ, नहीं तो जहाँ अच्छा नहीं लागत कि जहाँ मेहरारू चार ठो बैठ के बतुआए, वहाँ मर्दे आ घुसरा रहे। अरे बड़की जिज्जी, यही पंचायत मा तनका चाय मिल जात काली। चीनी क चाय पत्ती, कड़ी क पत्ती, तुलसी क पत्ती, नेबुआ, नमक, जो कहूँ चाय मिल जात ना जिज्जी, तो बड़ा मजा आई जात जिज्जी, बड़ा मजा आई जात। तो हम इतना मन भर के पी लीत ना जिज्जी, इतना मन भर के पी लीत कि बताई दी राम दे कि जौन मुड़िया उड़िया पिरात बा, इहो एकदम टनाटन होई जात। दखिनहा बहिनी, सही कहत बाटिउ। सही बताइत है ना, हमार माना कहत है कि नया चाउर के अरवा चाउर रहे, वही के भात और कटहरे के सब्जी मिली जाए, तो खाए में ना एकदम मजा आई जात। और पनीर के सब्जी, मशरूम के सब्जी है, कुल बढ़िया मसालेदार मिली जाए, तो मजा आई जात एकदम। हाँ?